गड़ासा चाही ना? हाँ भैया। और तुका हंसिया चाही? हाँ भैया। और तुका दूध चाही, हैं? तो दूध लियो। अब लियो गड़ासा। भैया, लियो हंसिया। लियो दूध। लियो दूध। लियो दूध। अरे जियरा मा आग लगाई गई, फेसबुक पा भौजी छाई गई। जियरा मा आग लगाई गई, फेसबुक पा भौजी छाई गई। अरे वाह यार, मुस्कियात यार, लागत है आज काम हो जाई। चलो। अभी मजा आएगा ना भिड़ू। का हो रे दहिजरी पूत, पीछे परा हस? चकर चकर ताकत हो। अरे देखे वाला चीज है तो देखबे करा जाई। ऐसे गलुप्पा फार के निकाल लेबे। अरे इतना गुस्सात का हो? केकरे खिया रहत हो? तोरे बप्पा खिया रहित है। हम चाहे जेकरे खिया रही, तुसे का मतलब रे दहिजरी पूत? भारी मिस्टेक हो गया सर, एकदम बलंडर हो गया। तुका तो एक दिन पटाए के तब रहबे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का हो भौजी, कहाँ जात हो? चाहे जहाँ जाए, तुसे का मतलब? अरे भौजी, इतना भड़कत काहे ही? तुका चीन्ह नाई पायन। रहत केकरे खिया ही भौजी? चाहे जेकरे खिया रही, तुहे नातेदारी लगावे का है? ए भौजी, हम कहा नातेदारी नाई, लेकिन अब जान पहचान तो होइ चाही। तू हमें कुछ दइ देबो, तुसे जान पहचान करी? हम कहा दिए लायक रही तो दइन देबे। ए राजा जी। वैसे भौजी जात कहाँ ही? कल्ला निकियावे जाइत है, तुसे का मतलब? ए भौजी के बात, अरे कल्ला वल्ला छोड़ो, अब बरसीन लाग है, जतना लइ जाए का उतना लइ जाती ना। अच्छा। सही काट ली? हाँ, हाँ, मने काट लेव, ओमा का है, तोहरे खेत होय, लइ जाओ जतना जरूरत होय। वैसे बतायो नहीं कि केकरे खिया रहत ही। हम चिल्हरू के सारी हुए। तू चिल्हरू के सारी हो? बतायो नहीं कि कहिया आयु। हम आई तुका बताए, हम कहिए ना आए हैं। चिल्हरू भैया के हमार बहुत जमत है। और कई रोज होइगा भेटाहू नहीं आए रहा। आज संझा पक्का है आई भेटाए। ये तोहरा खेता है कि दूसरे का है, चार गारी हमें सुनाओ। अरे तू काटो, कुछु ना होई, हमरा ही होए। बरसिनिया के काटत है रे? हाँ? अरे बापा, हम ही कहि दिहन है कि काट ल्यो। अब थोरे काट रही हैं तो का वहाँ घट जाई? नाई रहा बेचारो की रे, बहुत परेशान रही जात रही, कल्ला हेरे। तो हम कहा ल्यो काट ल्यो तनिक भर, का वहाँ घटा जाता जब अतना लागे दुनिया बा सब। मने अपने बाप का ना काटे दी और तू चाहे जेका कटवाई दिया, उलाई के बरसीन। अरे बप्पा, थोरे ये काटे लेते, का भड़कत हो? ए चिल्हरू के सारी हुए, चिल्हरू के तबीयत खराब रहा, बेचारो कहाँ जाए, आने गाँव से आई ही, केकरे खेत में दौरी जाए काटे? बात तो सही है। चाहे चिल्हरू के तबीयत खराब हो चाहे ना हो, हम नाहीं काटे देब, खेत में से निकरो और सरबू तू जो आते ही मैं करे तुहूँ मार आ रहा हूँ। अब यही में दोबारा काम करे हो ना, बताई दी थे हम, जाई थे देखा करियो अब। आई बप्पा होए तो उनके बाती ले ना जाओ, उनका काम यहाँ है रोजे चिल्लात हैं। तू जाओ घरे, अब टेंशन न लियो, संझा के हम खुदे लेबे काट के तोहरे घरा गिराई जाबे। और भैया का हाल चाल है? ठीक है भैया, अपन बताओ। बस बढ़िया है हमरो भैया। कौनी बार भैया? बस भैया, ज्यादा दिन होइगा रहा, ना घूमे आए ना, तुम कहीं घूमी आई भैया खियाँ। तो और सब बढ़िया है? हाँ, और सब बढ़िया है भैया। ये हरिया वहरिया का हेरत हो? अरे भैया, हंसिया दे देते, जाए रहा गोभी काटे। तो अपन हंसिया नाई लाए रहा? भुलाई गन, नाई लाए पाएन भैया। यक्के हंसिया रहा हमरे। हाँ भैया। तो हमरे सढ़ुआइन आई ही। हाँ। तो वही चली गई ही कल्ला कहीं हंसिया लेके। ठीक है भैया ना, तब चलित है और का। ठीक है, जाओ। जय राम भैया। जय राम भैया, आओ। बढ़िया, बढ़िया, अपन बताओ। ठीक है। तब और सब मजे में हो भैया? हाँ, हमार तो बढ़िया है, आपन बताओ। ठीक है भैया, ठीक है हमारो। ई का ताकत हो यार वहाँ? अरे भैया, गणसवा घरा नाई पाएन हेरे तो पता लागे तोहरे खिया आवा है। अच्छा, हमरे सढ़ुआइन आई ही ना। अच्छा। तो लाई रहा साग। हाँ। तो वह बाले के रहा। हाँ। सगवा। हाँ। तो उन्हन गड़सवा लाई ही। अच्छा। और उन्हन धरे ही, और वह चली गई ही गेड़िया कहियाँ। अब वह लौट के अइहैं संझक जूने, तब गड़ासा पइहो। अरे तो तब तक हम बैठी थे और का। अरे भैया, वह का खातिर का बैठी हो? अइहैं हमरे सढ़ुआइन। हाँ। और संझा कहियाँ तहार गड़सवा पहुँचवाई देबे। तो तब ठीक है भैया, और का, पहुँचवाई दिहो। यार, आज ना तो जौने काम में खत्ती तौन तो हो ही नहीं पाए, काम खराब भैया। का बताइए यार। अच्छा, तब जाइत है, तू भेजवाओ ना, हम संझा फिर चला आइबे, और का। तो ठीक है, तब आओ संझा के ले जाओ। हाँ, ठीक है भैया। आज का मामला है भैया, आज बहुत आदमी आवत हैं, एक जात हैं, एक आवत हैं। भैया, का हाल है? ठीक है भैया। और सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है, अपन बताओ। हाँ, ठीक है, हमारा बढ़िया है। ई यार बाहर चकर मकर का ताकत हो भैया? अरे कुछ नहीं, देखत कुछ नहीं रहन। बात ई रहा कि दूध खती आए ना, अरे दूध हो तो। तभी दोपहरियों में कौन दूध मिलत है भैया? लागत है छलवे भंगाई दी। अरे दोपहरी बस ना है मतलब है भैया, दूध हम यही ले आए ना कि हमरे यहाँ आइगे पहुना। और थोड़े अगर दूधवा पा जाते तो हमार काम हो जाए, चाहवा बनावे खातिर तनिक भर नहीं है। अरे तो आधा किलो दूध बचा रहा और सिकहरवा पे यहाँ टांग देत रहा। हाँ। और बिलार आए पी गए। तो कहा तोहरे सढ़ुआइन आई है तो। हाँ, तो सढ़ुआइन टांग दिहिन ना। हाँ। सिकहरवा पे यहाँ। हाँ। तो बिलरिया आए पी गए। तो बुलाओ तो अपने सढ़ुआइन कहिया, हम बताई दूध कौन में धरे रहा। अरे भैया, वही गेड़े गई ही। तो यार, सारा खेलवा ही खराब हो गया, घर ही नहीं है। अब का करी? जाओ तब। अच्छा। संझा के यहाँ लिहो। तो संझवा के यहाँ तो सढ़ुआइन आई जइहैं। हाँ, संझवा का आई जइहैं। तो दूधवा उठाए रहिहैं, कहि दियो हम संझा के फिर अइबे। गरम वरम कोई ना करी। अरे अच्छा ठीक है, ना गरम किहो, बांध लेते दूधवा भैया ना, तो जय रोज सढ़ुआइन ही, तय रोज खातो ही, बढ़िया दूधवा देत होई। और हम आवा करते संझा के रोज ले जाते हैं। 1 किलो दूध देत ही, तो हमरे सढ़ुआइन आई ही नरहा नुखहा, तो उन्हों के यहाँ पिए खाए, और बाहर फिर बचत है थोड़ बहुत। तो अपनो खाई पी लिया जात है, तो बांधे भरे के नाई है। अच्छा, अच्छा, तो हम संझा के जूने अइबे जरूर। भैया है। ए, जा, कहाँ? तनी पेशाब के आई भैया, अरे तनी बैठो, आई। बैठो। अरे जाई पेशाब अरे के। पेशाब अबही तक आ रहा, दूध आना, फिर इतनी जल्दी में पेशाब लग गा? बहुत तेज लग। अरे बैठो, बैठो। आई थे हम। बैठो, बैठो। यहाँ रहो, बैठो। कया हो जो ना, तब आई थे हम। ये हम जान गए। ये कुल यही से लाइन लगाया है। बैठो यार, बैठो, बैठो। ये दूध मांगे आवत हो, वसरी वसरी की दूध दे दो, कोई हंसिया दे दो, सबके समझ गया ना है। भैया, सढ़ुआइन आई गई, हंसिया दे देते हो। हाँ, हंसिया दे, बैठो। तई हियाँ कहानी। भैया, सढ़ुआइन आई गई, अब देखे ना रस्ता में तो बोगदवा हमार दे देते हो। हाँ, तो बोगदवा मिल जाई, टेंशन न लियो। हाँ। का है कि हमरे बिलगात नाई है, और चलो घरा में यहाँ हेर लियो। कौने घरा में? यही घरा में। हाँ, चलो। चलो तब भैया, चलो। बहुत चलो। हेरवाई देबो हमार तू लोग यार। हाँ, हंसियो चलो, हमार बस सबका देह दीत है। चलो। गड़ासा चाही ना? हाँ भैया। और तुका हंसिया चाही? हाँ भैया। और तुका दूध चाही? हाँ? तो दूध लियो। अब लियो गड़ासा। भैया, लियो हंसिया। लियो दूध। लियो दूध। भारी मिस्टेक हो गया सर, एकदम बलंडर हो गया।